सभी अवधी भैया लोगन का जय अवध, जय अवधी। भैया, आज आप सबके बीच में बहुचर्चित, बहुप्रतिष्ठित किस्सा पवारा बहिनी के रखा चाहित है यह यूट्यूब वीडियो के माध्यम से, काहे से कि यह किस्सा का अगर जीवंत रखे के है सालों साल, तो ई सबसे बढ़िया माध्यम है। तो चलें, शुरू करा जाए। एक परिवार रहा, जेमन पति पत्नी के सात लड़िके रहे और एक बिटिया रही। बिटिया यक्के ठू रही, लड़िके सात ठू रहे, एले बिटिया का बड़ा दुलार रहा। बिटिया का नाम रहा पवारा। अच्छा, पवारा के जौन है इतना दुलार रहा कि वह कोनो काम धंधा उन्हें नाहीं करे के पड़त रहा। सात लड़िकन में सात भौजाई रही उनके, सब सेवा करत रही उनके। माई दादा रहे तो भैया वैसे सेवा हुआ थे बिटिया के। तो जौन है एक ठो उन्हें झूला मिला रहा, वहीं पर अपन बैठी रहत रही, दिन भर झूला करत रही। और एकरे बाद दूध भात मिल जात रहा, खावा करते, मतलब तनिको टेंशन लिए के जरूरत नाहीं रहा उन्हें। अच्छा, समय के पहिया चलत चलत धीरे धीरे जैसे बीतत के, ऐसे उनके माई दादा चल बसे। अब बचे सातों लड़िके और सातों भौजाई। अच्छा, जब माई दादा के सहारा उठ जात है तो उतना जौन है प्रेम व्यवहार नाहीं रह जात, तबो जौन है ये जौन सातों भैवे रहे बड़ा मोहात रहे उन्हें पवारा बच्ची का। लेकिन उन्हों के ऊपर समस्या आए गई कि माई दादा चला गए तो भैया जौन है कमाई धमाई कुछ रही नहीं, तो इसलिए उन्हें सबका बाहर देश कमाए जाए करती, निकरे के पड़ा। अच्छा, निकरत के वैसे बताए दिहिन कि भैया हमरे बहिन के अपने जौन मलकिन रही, सातों जन के मलकिन रही, उनसे बताए गए कि हम सब तो जाइत बाटे कमाए धमाए, लेकिन हमरे बहिन के जौन है सेवा तू सब किहू, ये पलंगा पर जौन है झूले दियो और दूध भात ऐसे खवावा दियो, एन्ने एको परसेंट कष्ट ना होए के चाहिए। नहीं, हमरे सबके लौटे के बाद तोहार सबका जौन है ना जाने रहियो। अच्छा, कहीं नाई नाई, जाओ कमाए, हम जौन है, हम सब देखब, हम सब पवारा बच्ची का झलुआ झुलाइब, दूध भात खवाइब, टेंशन ना लिहो। अच्छा, ठीक है, तो जौन है, ये सब बेचारे अपन निकल लीन झोरा झंडी लेके, कहीं चलो, कमाए चला गए। अच्छा, वह बाहर कमाए गए, यहरिन जौन है, सातों भौजाई में से जौन है, सब जनी मिलके कांड शुरू कर दिहिन। अब कांड शुरू किहिन तो कांड में हियाँ जौन है, सबसे पहले इन्हें का किहिन, पवारा के कहिन, "जाओ जंगले से लकड़ी तूर के लाओ, लेकिन लग्गी न दिए, जाओ तूर के लेके आओ।" अब बेचारो गईं जंगले में बैठी, एक ठो कुआं के जगत रही, वहीं बैठ कर रोवें कि सातों भैया गए विदेश, सातों भौजी यस दुख दीन, पवारा रोवे बीच बना। यह कह के जोर जोर रोवे। अच्छा, कुछ चरवाहे रहे जंगल में, चरावत रहे गाय वाय, तो वे बेचारे जौन है आए, कहिन, "बच्ची का है?" कहिन, "अरे भैया, का बताई, भौजी हमरे ऐसा कैसे कहिन है कि जौन है जाओ बिना जौन है लग्गी के और जौन है वो तूर के लेके आओ लकड़ी। अब बताओ हम का करी?" सातों भैया पूरा मतलब जौन कहानी रही वृत्तांत पूरा सुनाइन। अच्छा, कुल दरगाई गए तो उन्हें बेचारे का किहिन जंगल में से लकड़ी तूरिन चढ़ बढ़ के अपन, अब या गठरी बनाइन, उन्हें दे दिन, कहिन, "लेके जाओ बच्चा।" अच्छा, ये लेके आई, लेके आई तो तुरंते भौजी लोग जौन है रिसियाई, "अरे दादा, ये तो लग्गियो ना दिन है, कैसे तूर लाए?" अच्छा, तो जैसे जीवन में टास्क कई सारा आवत है नया नया, एक पूर होता तो दूसर का आ जात है। ऐसे भौजी लोग दे दिन फिर अगला टास्क दे दिन 1 किलो चाउर, कहिन जाओ यका जौन है बिना जौन है मशीन के कुटवा के लेके आओ, मशीनी में जाओ वैसे कुटवा के लेके आओ, बिना उस पहले जौन है धनकुट्टी की मशीन रहत रही, कूटा जात रहा गोड़े से, तो कहिन कि यका जाओ कुटवा के लेके आओ। अब बेचारो का करें, फिर असमंजस में पनी, फिर लेके गई जंगले में, फिर बैठ गई वही कुआं जगत पर, फिर वह रोवे लागी कि सातों भैया गए विदेश, सातों भौजी यस दुख दिन, पवारा रोवे बीच बना, रोवत रही। तो वह जमाना में कुछ चिरई जौन है वहीं ऊपर बैठी चूहू चूहू करत रही, तो वह आइन पूछिन, "का है, का बा बच्ची, काहे रोवत हो?" कहिन, "ऐसा ऐसा बात है, यह सब है सीन, हम बहुत परेशान हन, भौजी भैया लोग हमारे बहुत जौन है भैया लोग चला गए, भौजी लोग बहुत दुखी गए हैं।" कहिन, "अच्छा टेंशन न लियो।" चिरई रही, कोई गोहराइन तो चिरइन के झुंड आए और वह फटाफट फटाफट कुदर के चाउर पूरा जौन है धान का मतलब चाउर बनाए के उन्हें दे दीन। अब ये लेके आई, फिर वापस लेके आई तो भौजी लोग का तुरंत तराजू मंगाई और तौली, एक चाउर कम पड़ गया। अब पवारा का फिर खदेरी, कहिन जाओ एक चाउर कम पड़ा है, ओका लेके आओ, तब तुम्हें कुछ खाए पिए के देब, नहीं तो न दियब। अब पवारा का करें, बेचारो परेशान, फिर भगते भागत जंगल गई। जंगल पहुंची, तो जौन है फिर रोवे लागे बैठ के जगत पर। तो फिर चिरई लोग आइन, कहिन का भय? कहिन जौन है भौजी लोग तौली हैं, एक जौन है चाउर कम पड़ गया है। अब बड़ा असमंजस में परा, तो चिरैयन के जौन है तीन चार मिली रही, वह कहिन यह कनकी लीस, यह कनिया लीस, यह कनिया लीस है। तो उमर एक ठो कानी चिरई रही, वो अपने जौन है अखिया में एक ठो चौरा छुपाए ले रही। तो जब कुल चिल्लाए लागिन, दौड़ाइन उन्हें, तो वो निकाल के दीं एक चाउर, तो ये लेके आई बेचारो, लाए के दीं। अब जब ये लाए के दीं, तो भौजी लोग जौन है फिर उकर गई, रिसियाइ गई, कह रहे, "दादा, ये कैसे कुल के लावत ही? अच्छा लाओ, यहू से बड़ा टास्क दीत।" तो भौजी लोग फिर एक और लंबा टास्क दीं। और जीवन में भैया ऐसे ऐसे टास्क आवत है अपने, हम सब घबराए जाइत है, लेकिन घबराए के नहीं चाहिए। तो ऐसे नया टास्क इनके पास फिर आइ गया। टास्क का है? अब की जौन है चलनी में पानी भर के लेके आओ कुआं से जाए के। अब बताओ, वह जमाना में यहाँ जौन है ऐसन सीन रहा, तो दे दीन के जाओ चलनी में पानी भरा के लेके आओ। अब ये फिर गई, फिर रोवे लागी, बैठी हुआँ पहुँची और जंगल में बैठ कर रोत रहे, रोत रहे, रोत रहे, खूब रोए रहे। अब भाई चलनी में पानी अइबे न करे और ना कोनो रसरी ना कुछ, कहाँ से, और वैसो पानी भरिए तो करिए, तो ऐसे रोत रोत इन्हें कई दिन बीत गए। अच्छा, तब तक इनके भैया लोग विदेश से कमाए के लौटा रहे, तो लौटा रहे तो जौन है वही में से एक ठो जौन सबसे छोटकना रहा, वो कहिस, "हे भैया, ई पमारा बहिनी रोवत ही?" तो कहे, "ना, अरे वो झलुआ झूलत होइहैं, तुहूँ बतावत हो कि रोवत ही। अरे बैठी आपन झलुआ तूरत होइहैं, तो बताओ तो दूध भात खात होइहैं, रोवत ही।" कहे, "नाहीं, नाहीं, देख लियो चल के।" छोटकना मुहातो बहुत रहा। कहिन, "अच्छा चलो तो देखिन लीन जाए, तू कहत हो।" तो ये सब आए तो देखिन पमारा सही में रोवत रहा है, सुखाए के एकदम कांटा बह रहा है। तो बड़कनू जे रहे वो आपन तुरंते जंघिया चीरिन और उन्हें में लुकवाए लिन पमारा का और लेके आए घरे। आए तो तुरंते भौजी लोग दौरी ले ले, "अरे दादा हमरे जौन है पति देव आए हैं, पानी वानी लेके दौरी, कहिन लियो लियो दादा पानी पियो, पानी पियो।" कहिन ना, ना कुछ खाब ना कुछ पियब, पहले बताओ हमरे पमारा बच्ची कहाँ है? पमारा बच्ची हुए तब तो। कहिन अरे खाओ, वही दूध भात खात नहीं, झलुआ बैठी रही, तो घूमे उमे गए होइहैं। कहिन ना, ना, पमारा बच्ची को लाग लाओ। तो पमारा हुए तब तो मिले। कहे अच्छा पनिया उनिया पियो, हम बुला लाई थी। कहे ना, पमारा का लाओ, पमारा का लाओ तब पानी पियो, नहीं तो ना पियो। तो भवा ई कि जौन है, अब भाई करें का, पमारा तो मिली नहीं। तो बड़कनू जौन है जंघिया चीरिन, अब पमारा का निकारिन, कहिन देखाए पड़ के तू सब कितना सेवा की हमरे पमारा बच्ची के। अब सब जौन है जितना जनी हो सब जनी परीक्षा देव कि के के हमरे बच्ची के जौन है इतना सतायु है। कराही भर तेल मंगाए, कहिन एम सब बैठो, अब एका कहो कि ताई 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 ननद संताई, कराही भरे तेले में जरी बर जाई। एका कहो वहीं बैठो। भैया रे सियाने जौन है, ओकरिन तो छा जनी जौन है, एक एक कई के भुट्टी उठी वहीं। सताई भौजाई जौन रही सबसे छोटकनी, उ नाई सतावत रही। वो बेचारी डर के मारा जौन है कुछ बोल नाई पावत रही, बाकी इन्हें उसका सतावत नाई रही। तो वका जौन है कुछ नाई भय, उ बच गए। तो मतलब जौन है ये छा जनी भुट्टी उठी, वह एक जनी बच गई और पमारा बच्ची जौन है फिर से सुख से चैन से रहे लागी। सातों भैया फिर से पमारा बहिनी के यहाँ जौन है अपन सुखी कइ दीन। तो भैया यह रहा पमारा बहिनी के किस्सा। अगर आप सबका पसंद आए हुए तो एक शेयर करें, लाइक करें, सब्सक्राइब करें। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय। जय अवध, जय अवधी।